हे भौजी, भौजी, बोले देबू? कहो बहिनी, तू रोज मोबाइल ले जात हो, का करे बदे? सहेली से बात करबे। अरे, रोज तू सहेली से बात करत हो? सहेली है कि सहेला? सहेली से बात करबे। अच्छा, अब हम ही रह गए, मैं झूठ बोलबू, हाँ? बताओ, कैसी बतियात हो? पहले भाई कसम खा। का भाई कसम खाए, बताओ तो फिर। पहले भाई कसम खा, तब बताई। अच्छा, ठीक है, भाई कसम, बताओ। ताई ने? एक लड़के से ने हम प्यार करते हैं। अरे ननद हमार बड़ी होइ गई है का हो? कहाँ का लड़का? हमें पता ना है ने। ऐसे बतियात हो? बियाह करबे ऐसे? तब दे? दे दे। अच्छा ठीक है, जा आराम से बतिया लो और केहू पता ना चले कि भौजाई दी है मोबाइल, है ना? ठीक। और केहू से बताओ जिन, भैया के तो बिल्कुल मत बताओ। ठीक बाटे। नहीं भैया तोहार तो तोहार कचूमर निकले, तो उससे ज्यादा हमार निकाल लेंगे। ठीक बाटे। आराम से बतियाओ ना। ठीक। जा। तब कही गुजरी काहे के मोटात नाइन, खात नाइन है। इनकर तो रासलीला अलगे चलत है। चलावा, आवत है, तोका बताई तो बहुत दुनो बेला हम चिखाना बनवावत हूँ ना, आवत है। कहाँ गए नो? ए! का? अइहाँ आवा। आवत है खटिया बिनवाली। खटिया ना बिनवाली, पहले आवत है, जरूरी काम बाटे। तै बिना हो, हम आवत है, देखी का काम है कर। जल्दी अउबा। का भल? का भल, का भल? बैठे। का बात है, का बुलाई है? खटिया में का बुलाए है? जानता है? हाँ। तोहरे बहन के ना पर जान के बा। कैसन पर जाना, ना समझी, मतलब का? अब उड़ाई लाग है, तो का समझी बात है? तो पागल भइली का? हमेशा लक्षणा के कुछ लगा दिले। हमरे बहन मतलब के बहन ना हो। हाँ, तोहरे बहन के ना केहू बहन, तबे रोज हमार मोबाइल गायब हो जाता है। अच्छा, गायब हो जाता। एक बात बताई? का? तोहार बहन है ना, कौनो लड़का से बतियात है। कैसे तोके मालूम है? कैसे तो अबे का कहे है? हमार रोज मोबाइल गायब हो जात, हम तो देखे का रोज ही देखी तो कही तो ना बताई, ना बताई, जाए दे, मोबाइल सुधर ले जाके चाहे वीडियो सीडियो लखत, इंस्टाग्राम वीडियो सीडियो बनावत है, तो का हाँ, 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 वीडियो लखत है। हाँ, जान, जान वीडियो लखत है, हम ना देखत है। झूठ निकल गेल तब मुँहा से कूचा तो है। हाँ, हाँ, तो ठीक है, खून लिया। और अगर सच निकल गया तब? सच निकल तब जौन तब कहबी तौन करब और का। तो ठीक है। अगर झूठ निकले, खून है वैसे। हाँ, जा देखता कहाँ रसोई में, रसोई में रोज हुईं बैठ के बतियात, जा चाहे देख ले। वही जौन गड़िए गड्डिया नहीं निकले, हाँ? का बोलत है ओका? सीट। हाँ, वही बैठ के ना बतियात रहत है। तो का करे, ते मोबाइलिया अपन दे दी। हमें का मालूम कब लेके चली जाते ना, हमरे ऊपर कर्जा जिन जाना कि नहीं? चल ठीक है, अब देखा, देखा झूठ बात है तब तो हम बतावत ही। हाँ, हाँ, जा, जा, जा। देखी कहाँ है। हाँ, जा, हम ही आई। जा, आज तो हमें पता ही लगे तोहार भाई बहुत दूध के धोई है। माई नहीं तो दुनो बेला हमसे खाना बनल बतिया, अम्मा तो आज पता लागे। खाना ना खाया? और सब ठीक बा? का? बात दिए? इहाँ तक गे ना हाथ बजाए। तने मैंने से मोबाइल मांग के लेके आई थे। तो कहते हम ना बतियाब, जा बाद में बतियाई। नहीं, नहीं, सुन ले, सुन ले। कौन है? कौन है बतिया? कौन? वे सहेली है भाई, भौजी ने बताई। भौजी तो के बताई, दे मोबाइल, मोबाइल दे भैया, मोबाइल दे। आज तुम्हें बताओ, अच्छा, दिमाग मन ना, मन का तो वे सहेली बतियात रहे। सहेली बतियात रहू? हाँ। चला, तो आज बतावत ही, सहेली बतिया। चल ले, तो ज्यादा बतिया वाली वाली, फिर मन बढ़ गया। हम कहत नहीं बतिया। हाँ, शायद तो सही कहत रही बतिया। तो हम अपने मन खा रहे हो ना, ना बताए। ना तो कसम खाए रही। नहीं। कसम खा रही हम कसम नहीं खा रहे, सही में कसम नहीं खा रहे हैं। बिना झूठ बोली। झूठ बोलते तो हर बार, अरे, का झूठ बोला थी? ए भैया, ना एक ऐसे लड़की बुलावत रहने से। अरे, तो के कितना कमी करे रहे हम, तो दूसरे बुलावत। पहले माँ बाप सुनो लड़की का, वो मार डबल लागत है रे। तो हमरे ऊपर लक्षण लगावत है। हम ते बतिया थे हमारी, हम सुन। सुनो पहले हमारी बात। हाँ, ये बतिया थी, हमरे ऊपर लक्षण लगावत है, चाहे देवर आ, जब तू ना रहता, बाबू ना रहता, लक्षणा ना। राजन, राजन भाई तब बुलावत। ना बुलाई, अरे, कसम से ना बताई, तोहार कसम ना बताई। तो कितना कमी करे रहे? ये झूठ बोला झूठ ना, जब ये अपना फर्ज है के निकले, अरे, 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 तो ना, ये का देवनो की टाइम भाने, अरे, हाँ? ता का रे, अरे कुछ या? का की चैन बांधे, अरे, अरे, नहीं, नहीं, गरियावा। का की चैन बांधे रे, उसवा? ऐसे पूछा है, कौने बतियात रे? कौने बतियात रे? कौने बतियात रे? क्या उसने बतियात रे बाबू? नहीं। हमारा बाबू ये रोज लड़के से बतियात है। हमार बिटिया ऐसा होई ना सकत। ना सकत। हम आँखी देख के पकड़ के लेके आवत है, बतियात है। बतियात है, रोज लड़के से बतियात है। ये सही बात है रे? हाँ? ये बाबू, ये ऐसे लड़की बुलावत रहे, ऐसे, ऐसे। के बुलावत रहा? नहीं बाबू। नहीं, हम तो एके देखे ही। बाबा, पहले बात सुना। तोरे गाँव में भी पता चलल हो। हाँ? तै जवन हो कि जवन कुल करतूत सीखे, कुल एके सिखावत ही। तै आज हाँ बाबू, ये बिगाड़े, ये बिगाड़े। हाँ, हम बिगाड़े तोरे बहन के, तोरे पूरे खानदान के हम बिगाड़े हैं। हाँ। रोज मोबाइल ले जात, बतियात, बतियात, हम तोहार मोबाइल है तो हम मालूम ना होत हो। हम मालूम ना होत। हमार मालूम है तभी तो तोहका बतियाया। अरे, तही मोबाइल क्या दे रहे ना? देबे और मोबाइल और कपारे पे चढ़ा। मोबाइल हम नहीं है। नहीं बाबू, ये ना, मतलब सोचे थे पकड़ाए वाला है, दिमाग लगाए दी, हम जानत है। अरे नहीं, कुल हम सिखाए ना। ये क्या कहता? क्या बतिया था? हम कुछ नहीं करे, तब हमरे नाम कुल करे के बाद साफ लिख लेती ना। तब का जानो, तोहरा चावल तोहार माई सिखावा का? हाँ? हमरे माई भी जाए, नहीं दिमाग खराब करे यार। कहाँ भागा थी रे? जो देख। ए बाबा, इन्हें ले जा, देखी आज इन्हें खूना थी ना, ज्यादा मन बढ़ाए इन्होंने। करे? तोके समझ में ना आवत रे? हाँ? ये कहाँ से मोबाइल पाए रे? ओकर मोबाइल है ना? हाँ बाबा। अब लेबी मोबाइल? नहीं। उल्टा सीधा चीज करे भी बहुत तोहार दिमाग चलाला। भाग। चल भाग। बतावा थी। हमारे कानून से इनके घरे परिवार बिगाड़ी था, तो इनके यहाँ सब जने दूध के धोवा बाटन कुत्ती नहीं था, अपना बतिया तो तब ना हमारा नाम लगावा था। दिमाग खराब करे रात दिन मुँह कैसे बतिया भाई। का भले कैसन रोवत है? का बा, हमसे बात नहीं करा, तू अपने बहन के पक्ष लेता हमेशा। बतिया सुन। अरे हमार बतिया सुन। ए, बतिया सुन। बतिया सुन। जाने बाउर है ने, बाउर सामने न बाउर इतना बोले जनते। हाँ, तो हमारे इज्जत के तू धो दिए। गोड़ धैली तोहार। गोड़ धैली रे, रे, रे। हंस दे, हंस दे, हंस दे। तोहार बहन से हम बतिया। अरे हम जाने हमार बहन बतिया, ना खराब करी है। तब तू काहे के बाऊ कोरिस बोला? बाऊ आ जाने, बाऊ कुल कर, अब निकाल दे बाहर, तब उनको ना बोले, जनते सनकी है बाऊ ने। हंस दे, हंस दे, हंस दे, हंस, हंस। तोरे निकल, जा दे। लेकिन तोहार बहन से हम बतिया तो सही कहा यार, हम जानत हई। ओकर फैसला करब, टेंशन मत ले। बाऊ तो इधर उधर जाए, तब बतावत उन्हें ने, जौन मोबाइल ले ले बतिया वाली। अब कैसे चिपिर चिपिर बोले, तो हमें मेहरारू गलत साबित कर दी। हमार मेहरारू ने उनसे कहे, "जा तू बतिया।" अब हमारे को जा मरिया, मरिहन, मरिहन, अच्छा बताओ, मरिहन। और छोट के दूध पिया वाली 5 साल का है का, जौन कहे तौन कह दी है। बतियावत है, अपने मजा लेते ना, हमारे मेहरारू नाम लगा देते हैं, समझ ना आवत ना। तू टेंशन मत ले। हाँ, तो तू सुत जा, जाती देखी बार बार बाऊ भड़कत ना है। बाऊ का बताई, ओकरा वाली पति हैं, तू सुत्ता हम आवत ही। नहीं, तू है ना भड़क जाएगी। बाऊ के जे इधर उधर बहकाई, तू सो जा ना। तू टेंशन मत ले, हम तोरे ओर से रही रे, पागल। बस अब घरे माई के हमरे ओर से रहत है, सब कानू सबने बाई नहीं करे से रहत। तोसे बहुत प्यार करी है। सो जा।